हे दुलहिन। का भा अम्मा? बर बांध दे और जा पतीले खिचड़ी नाइ दे। अच्छा। रोज उहै निमोना निमोना खाए के जीव बियाई गवा बाटे। हाँ अम्मा, सही कहत हौ, रोज छिम्मी, आलू, गोभी, रोज मटर, मटर, मटर। रोज ये खात खात जीव बियाई गवा बाटे। हम पतीले खिचड़ी नाइ दुहो और घी नाइ दुहो थोड़ से, और अचार दे दुहो, हम खाए लेब बड़े मन से। तब का। हाँ। ए मम्मी रे। का बिट्टी? जात रहे फेयर आने प्राची खिए। जा तू काहे न लइके आवा फेयर मेयर, का हमसे पूछत हूँ? हम कहे पूछ ले, महतारी हौ, तोहसी न पूछब त का इनसी से पूछब? अपने भैया से कह देना जाए ले आवे, तू का उछड़बू? देख मम्मी, बोले चालू कइ देहे है इने। हाँ, सही कहत हई है, भौजाई है, बोलब ना का? अच्छा, माई है जाबू, और कुली बिना नाई भौजाई रह तू, दा 500। जना कमात हई हम का? अच्छा मम्मी, तई बताओ, अब वहाँ जाबई हम भैया के भेज देबई, ओ समझ पइहीं कवन कापी किताब आने के बा, कवन नाई आने के बा। हाँ दुलहिन, जवन चाहे ओका तवन लइके आए ना। अब वो जनही का कवन होमवर्क करे के बा, कवन नाई लिखे बा, चाहे जवन दे दे उठाई के। जही कापी आने प्राची की हियाँ, जही लवंडा झाँकई। लिपस्टिक लगाए के रहुआ, 1 किलो मेकअप छोप के। अब हाँ बोलबू ढेर ना, थुथुर देबई, झोंटवा उपार के मोंडा कई देबई। हाँ, यही तो आवत है। चुप रह तू, करर करर लगू कर, कतौ जाए लागे टोके टाके लागत हो। तोरे भाई बापे के लिपस्टिक लगाए बे का? लाज नाई लागत है, ये सूट पहने है, ओढ़नी नाई लेहे हऊ। आजकल मम्मी के ओढ़नी लेता? अपना ढोड़ी देखावत हू तब नाई। देखा त का ढोड़ी? बढ़िया आइन है। चल मम्मी, हम जात ही। हाँ, जात ही। तोसी पूछ ले ऐसा का मलकिन हइन का? तब का? इतना बोलत हइन, जैसे लागत ऐसे पढ़त रहिन त लवंडई हेरे जात रहिन। हाँ, देख लू, एक दिन नाक कटा के भगही मोटका। नाक कटाए के ना, जौनी दिन हमार बिटिया पढ़ लिख के मास्टराइन बन जाए ना, वही दिन तोहार सबे के मूड़ी एकदम नीचे होइ जाए, यहू जान लहू। मास्टराइन नाई, ओथा बन जइहीं। हाँ, निकुरत दर्रू तब चुल्लू भरे पानी में। हाँ, नाक कटाए चली जइहीं। तोहरे बहिनिया के नाई लेके भाग जाए। हाँ, हमरे बहिनिया के नाई बन जातिन त और अच्छा रहत, कभो बनी है इनका। गाँव देश का कहे, दुइ भौजाई रही न, कुछ करबे न करन, भाग पराई गए ननदिया। अच्छा, देखे भाल करे बिना भौजाई हैं इनका, औरो के थबी ने। औरो के थबी दे। घटे बरे ना दे दे तू 1000-500 मन से दोस्त देवाई दे। नहीं दे इतना, नहीं। से में आवत उनके भतारे के कमाई लागत है। हाँ, तबे हम पढ़ावत लिखावत है, तोसे सस मतलब ना आइने। जात है हम खाना बनावे, चाहे हाँ, तू जा अपन काम करा, समझो? आउ हो कुतुरइये। पटर पटर खाली बोले के कह दे बस। जैसे अपनो बरहुई फेल हइन 10 दाइन, वैसे सोचत हइन सबके। ए दीदी, आवा नाश्ता कइला। दीदी देखात त नाई है, छोटकी से पूछी, ओका पता होए। ए छोटकी, हियाँ एक काम बा। का बा दीदी? हाथी के देखू ह, कहाँ हइन? ओ गई है न सहेली के यहाँ बुक आने आपन। उनका मैगी बने के धरे है, उनकर अम्मी काफी मैगी बनो कर हमरे बिटिया बदे। हाँ, बे कम हाथी भई है इनका, इतनी मोटाई गई है इन्हें। जब उनकर माई मैगी लिया के देत हिन, बनवे के पड़बे करे। हाँ, सही कहत हऊ, उन तो होटले के खाना खात हिन, होटले के खाना उनके मुँहे लग गवा बहाई है। होटले में खात हिन? तब का ना मैगी और पूछत है इन्हें। गइन चौरड़ा मारे, लवंडा देख गई हइन। हे दिनों रात फोने में बतियात हिन, रजाई में घुस घुस, फुसुर फुसुर कनी का बतियात हिन। अम्मा त मोबाइल चेक नाहीं करतिन, देखी कैसे बतियात हन, कैसे नाहीं। कहीं अपने सहेली से बतियाता, बहिनी से अपने बतियाता। हाँ, एक दिन मोबाइल ही चेक करके देखतिन ने, बूढ़ा पता चल जात कैसी बतियात हइन। अरे कैसे खोट निकलही अपने दुलारी बिटिया में। हाँ बा, हमसे कहत कहीं तार बहिनी लेके भाग रही तब ना आई। हाँ, हमें कहते रहिन है। रुका छोटका, प्राची के लगे फोन लगात हई ना, देखी कहाँ हईन। हाँ जा दीदी, पूछे। उहाँ गई हैं कि और कतौ गई हैं चौरड़ा मारे। ठीक बा, जात हई, फोन लगा के पूछब। हाँ जा तू, हम बटोर देत हई। एनहू के दिमाग बा है दीदी के, हम तो सोचे पगलाई हैं इनका एनहू। कब से जोहत ही है, एक तो जल्दी जल्दी माए हमरे लगे इतना टाइमो नाई बाटे, और पता नाई कहाँ रह गयन है। अरे आवा जल्दी। का हो रानी, कब का आऊ है तू? बेबी, मैं तो कब से बैठी हूँ। देखा, आज हम तोहरे में कपड़ा पहिने हई। वाह सोना, हम तो मैचिंग मैचिंग। हाँ, तू कहू ना कि हम मैरून कलर का सूट पहिनब, तो हमहू गए तुरंतै शर्ट खरीदे है। हमें पता बा राजा, तू हमसे बहुत प्यार करत है। घंटा। और हमसे बियाह करबे। तोसी के बियाह करे? हमार तोहार केतना अच्छा सुहाग रात होए, हम दूध लइके अउबै केसर डाल के, और तू पीबे। हाँ। ना? हाँ, मजा आए। चला, उ कुल बियाह से पहिले कइ के एकदम एक्सपीरियंस कइ लेवा जाए। पागल है का? जब तक तू हमसे बियाह न करबा, तब तक हम अइसन कौनो काम न करब। तोहसे के बियाह करे, मोट का हाथी अस बाटू। तोहे खाली हम यूज के छोड़ देब, तू देखत रहू। का सोचत है सैया? ये सोचत है कि हमार तोहार बियाह होए त हमार तोहार लाइफ कैसन रहे। बहुत अच्छी रहे हमार तोहार लाइफ। तू ड्यूटी जाबा, हम तोहे बनई के टिफिन देबै। हाँ। और अपने लड़कियन का नाम रखब सोनू मोनू। अरे, अरे। जब तोसे मिले आई थे, तू इहे कुल करे के चक्कर में पड़ा रहत है। तो तू हमार हऊ, एक चुम्मा। और जब शादी के बात करबै तो कौनो न कौनो बहाना मार के टाल देबे। तो तू हमार हऊ, तो एक चुम्मा तो ले न सकित है। अब हमार उमर होता, शरीर देखा हमार कैसन होत जाता। भैंस अस। का कहा? एकदम क्यूट, ब्यूटीफुल। हाँ, उहे तो। और सब चाहत है कि हमार तोहार बियाह हो जाए, कब करबा? देखा रानी, हम तो सोचत हई पहिले घरे परिवार में बतिया लिया जाए और अच्छे धूमधाम से बियाह किया जाए। लगे सोवे भी ना, ना कहबा एकदम घरे परिवार से माई बाबू से बतिया लेई। तब तक रोज कहबा, "बेबी आओ, जौनपुर में होटल बुक किया हूँ, होटल में आयो।" हाँ, चलोगी? चलोगी? हम ना चलबई। चल तू ना। जब तक हमसे बियाह न करबा, तब तक ऐसन कौनो काम न करबई। माई बाप हमार पूजही ऐसे का कन्यादान करिही, अपवित्र न होए देब अपने आप के। एके पहिले अपने झांसे में बझाई। हे डार्लिंग, हम तोसी ना बहुत प्यार करी थे। राजा, हमहू तोसी बहुत प्यार करी थे। I love you. Love you. तू Love you baby, love you. Love you too. रुका, तू तो चुम्मे चाटी के चक्कर परा है। लव you का मतलब यह नाहीं होता है कि लइके सोई जाए और चूमे। लव you का मतलब ओठे पे चुम्मा। नाही, अब ओठे पे ना देबई। हम जात ही सैया, काहे कि हमार भौजइयन दुनो मिली डाइन हइन। आवत रहे ना, हाँ। बिलारी के नइया रास्ता काटत रही है। हम त सोची रास्ता काट देहेस, तू मर नेगा होवा। हम काहे मरब? मतलब तोहरे ऊपर दिक्कत आए। हाँ, त हम कहे हमरे संगे कुछ बुरा होए, तू तेज बाइक चलावत, देखा टीस मार दी है। इहे कुल आदत तोहार ना निक लगता है। हम कहाँ पा दे रानी? हाँ, टीस मार दी है बैठे बैठे, हटा। हम जात ही। जा, लेकिन एक दाईं चुम्मा हमरे घरे के माहौल थोड़ा गड़बड़ बाटइ। भौजइयन शक करे लाग हइन। तू रात की 12-1 बजे फोन करत है, सब सुन लेत ही। तबे त हम राती करी त केहू देखे न, नहीं त केहू भी उठाई ले। अच्छा, केहू हो घास छोले जाता, हटा, हटा, तू भागा। हम भागब, लेकिन चुम्मा दे देखे। जा, जा, बाद में देबई, अउबई। कल मिले अउबई। एक दाईं दे दे। तोहरे नाते राजा कबहूँ स्कूल नाई जाती, हम बहाना मार के यहीं आई जाई त मिले। हाँ, मिले आवत हो तो चुम्मो न देबू त हमसे मिले का फायदा? कब होटल ये बुक करी? बस बतउबई। ठीक बाटे। हाँ। जाई हम? हाँ। ठीक बा। हम देखा इनसे सच्चा प्यार करी था, और ये जब देखा तब खाली होटलिये बुक करी था, हे ई दई दे, हाउ दई दे, इही के चक्कर में पड़ा रहत हन। और हम सोची था कि इनसे बियाह करबै, बियाह के सपना देखत हई, पता नहीं बियाह करबो करिही कि नाहीं। आजकल तो सच्चा प्यारो केहू के नसीब में नाहीं रहतई। हम उनकरे पीछे, ओ केहू और के पीछे, और हमरे पीछे जे वही हाल बा। मैं आप पे मरती हूँ, आप कहीं और मरते हैं। उहे गनवा सही गाए हइन अक्षरा जी। चली नहीं भौजइया पीट ही दे, चुगली कइ दे, माँ महतरियो लड़ाई लागे। हे अम्मा हो, दीदी के देखू है? गई हन प्राचिया किहाँ, तौ का भा? प्राची किहाँ गई हैं? हाँ। प्राची के फोन लगाऊ तू ने। केथा भी ने? पूछी उनकरे घरे गई हैं ने। मतलब तू सब खोदवा नहीं परवा करबू का, कहाँ कहाँ गई हैं बिटिया हमार? वही किहाँ तो गई बाटई। तो सब कौनो शंका बा का? नाही, काहे शंका होए? पूछ ले, ओकरे किहाँ गई हन कि कहूँ और गई हन। हाँ, दा लगाई देत ही। ले, रात के खिचड़ी खाए बैठी रहे, उहो नहीं खाए देत गऊ। ले, आज तो गई बिटिया हमार। का भा मम्मी? ए, इन्हन कहत हन, फोन लगावा, देखी गई हन कि नाहीं, प्राची किहाँ देखी गई हन कि नाहीं। हम कहे फोन लगा के पूछ लेत ही। कहो दीदी, का हाफत हऊ? अरे दौड़त दौड़त आवत ही, उ रही ना, गई रही हॉस्पिटल। ओकरे मम्मी के ना टीबी होई गयो, अब सरकारी अस्पताल मछली शहर गई रही देखावइ। जैसे लागा दीदी कुकुर दौड़ाए रहा का? तोरे माई कुकुर दौड़ाई ले। ज्यादा जिन बोला करा, काम से काम मतलब रखा करा। हाफत हऊ ऐसे नहीं? हाफत हऊ है। ये दोनों जने ढेर हमसे मतलब रखा थिन। पता नहीं काहे के, अबे हम जीते हैं, इनके सब एक कनिका खोजवा न परवा लाग रहा था हमेशा। तोहरे भैया के लाई भागत रहे, करबू बियाह अपने भैया लाए हमार? काहे अपने भैया लाए करी? तब का इतना रोजे पीछे पड़ी रहत हू? बड़ी आई है। हे दीदी, लिपस्टिक लावा गलिया में। कहाँ गलिया में लाग बा लिपस्टिक? हे देख तू ना मैया। देख मम्मी, कुछ लाग बा? नाही, ये लिपस्टिक खाए हुए होबू, कुछ मुँह धोए होबू, उहे लग उनकरे हियाँ गए हैं, चाउमीन बनाए रही न उनकर चाची, कहिन बिट्टी खा ल तब जाऊ, परचिये नाई रही त का उनकरे घरे जाई त हमारी इज्जत न होई? ये सब बहुत खोदवा निपोरवा करत हिन। पैंटवा खोल ले, नाप ले। बउरही भई हथिन। इतना अगर खोदवा निपोरवा करिहीं ना त बताऊ, हम भाग होगी जाब यही घरे से। अरे चुप रहा, हम हई ने, हम कुछ तो ना बोलत ही। नाही दीदी, हम सोची चमनी खातिर पूरा हियाँ लबेले हऊ। त यहीं हट के चली जो, भाग यहीं से। जात हई। धाई कहत ही चुम्मा लइ ले हईन, धाई कहत ही चाउमीनिया लपेट ले हईन, हीरोइन बनी रहत ही ने सभी। अरे जा, ते उ पागल है। पागल हईन। अपने बात पे नाई भरोसा बा, का कहत ही ने। आधा हाफ माइंड है, जानत ओकर माई बाप का सिखाए हन। हाँ, उनकरे भाई बाप के लइके भागत ही। 10वीं खुदे 10 बार फेल बा, इहो। तै मम्मी जानत है ना हम कितनी सही है। तब का हमें भरोसा बा बिटिया, हम जानत ही। हाँ, जब तोका भरोसा बा ते सबे चाहे जवन करे, चाहे जितना बोले, हमसे मतलब नाहीं है। इनका सबे खटावा कर मम्मी, काम करवाऊ। तबे ते इन्हन रंगा रंगा दे दे, पहिन ओढ़ के खाए खाए बैठी है। हाँ। एक एक थरिया। इन्हन के लगे टाइम ही ना रहे त का करे, बोलिहीं, या देख कितनी पतील खिचड़ी बनाई दे हैं। तब तो उन्हें पे खिचड़ी पे सागो बनाई दे हैं। ऐसे खवाता ही नहीं, उठता ही नहीं खिचड़ी। चल मम्मी, हम जात ही ना। जा। पढ़ी लिखी, पढ़ाई करी। जा, होमवर्क होमवर्क कर ले, और खाए वाले कुछ। चली पूछी पहुँचेन कि नाई हो। जा, घर में बा, खिचड़ी बना, घिउ ना ले, एक चम्मच खाए ले। बिटिया के हमरे पीछे पड़ी रहत जाथिन दोनों जनी, जय जनी हैं, सब वैसे ही हैं। कन्नी का इनके सबे के भारी परा रहत है। अब ऐसे फोन लगाई तनी देखी कहाँ बाएन हो। हेलो। हेलो। का यार, कहाँ पहुँचे? का जीव खाए हऊ, अबे पहुँचे ना आए, तब से फोन चाप दिहू। बस यही आदत पे ना तोहरे रीस लागत है, तब का बोलावत है, मिले आवा, मिले आवा। मिले आवा बोलावत है, चुम्मा सुम्मा नाई दिहू, भाग गऊ फट से, जब जल्दियान रहू तब का? जल्दियान रहू है। तब जिन बोलावा कर हमें। जानत है ना तोहसे कितना प्यार करी थे राजा, तोहे बिना रह नाई पाई थे हम। रह नाई पाउतू और कहत रहे चुम्मा देख नाई दिहू। लगा रहत है तो तोहे बताई नाई पाई, बाकी जब दूर जात है तब समझ में आवत है कि तोहे कितना चाहित है हम। हे जान, तोहे एक बात बताई, हमसे अगर तू बियाह न करबा ना, त जान ला हम मर जाब तोहे बिना, जी ना पाउब तोहे बिना, हमसे बियाह कइले तू। हाँ। का होता? बियाह करे चाहत हऊ? पागल हऊ का? कहे है, करे तोरे बियाह में के के आए बताओ, कवन लहंगा पहिनबे? हमहू पियरका लहंगा पहिनेब। जान परान सोना बाबू करता हूँ, नाई सुने का, बहिर है क्या हम? तू ढेर सुन ले तू। नहीं सुनत नाई है कब्बई के। हाँ, सुनत हऊ है। तू गलतफहमी में हऊ भौजी, ऐसन कौनो बात नाई करे है। हम त ई पूछत रहे, हमार सहेली रहिन प्रिया, कहत रहिन कि हमरे बियाह में अउबू न, का हम कहे काहे न अउबै, कहाँ सब पीला लहंगा पहिने, हम कहे हमहू पियर लहंगा तोहरे बियाह में पहिनब, और तोहरे बियाह में ना अउबै त हमें अच्छा ना लागे। लिपस्टिक कैसे लगाए हऊ? ई नतिया गाड़ा ना चुम्मा लेत लेत कुल चपोर देहेस। कहाँ लिपस्टिक लाग बा? उ का हवाई है? अरे, ई पूजा करत रहे, चंदन लग गा, माथा टेकत रहे ऐसे। माथा टेकत रहे, क्यों चंदन लगा रहा, चुम्मा लेत रहा, उ लग गए। ता भतार। ज्यादा ही शंका करत जात हू तू सभी, माई हऊ का हमार? जैसे तोहई सबे पैदा करे हऊ। जब हमार महतारी कुछ नाई बोलतई तो तू सबे के होत हू? हाँ, बूढ़ा कपारे पे चढ़ाए है, ने एक दिना भोगही। हाँ, चलत ही मम्मी से कही थे ना कि हमार भौजी ऐसे कहत, जात ही बताऊब। जा कहि दे, डेरात रही है तोहरे मम्मी से, तोहरे बाऊ से। छिनरी नहीं ते, बहुत आइन मोटका भैंसी, बहुत आगे हैं इन बाबू सोना करते तोहरे बाबे बहाना बतावत हिन है। हमें क्या करे के बा, भागी है कि हम केहू को लेके जाई क्या? हे दीदी, एक ठे बात बताई। बतावा छोटका। केहू आवत त नाई बा? दीदी ने सरसोई के लगे खड़ी होई के कनिके से बतियात रहिन। बतियाई देतुन, हमहू देखे कौने अतरी बतियात रहथिन, रजाई में बतियात रहथिन। कहत रहिन कि हम तोहे से बियाह करब, नहीं तो फांसी लगा के मर जाबै। बतियाई देतुन, बा बूढ़ा काबू, बहिनी के ऊपर चढ़ जाई हमरे सर के। हाँ, कहीं के बतियाई दे, हरकत तबे न मनही, नाई कि खाना पीना बनवे सिखाई, रची कुछ काम करे, जहीं ससुरे में का करही, मुँह फुला के बैठी रही। काम धंधा करे कहू तो मोनी करिया है। हाँ। ओकरे मइयो के उनकर बिटियो के। कहीं हम कुछ याद न करी, पेपर में फेल होइ जाबे। गाँव देश का दो दो ठे पतोह रहिन, का सिखाइन? जाए छोटका, काम धंधा करे बदे काबू ना, मुँह निपोर ले जाई दुनौ जने। हाँ, माज ले दीदी और धोई ले। ठीक बा। हमहू जाते खाना पीना खाबे, अब एहरे ओहर तो सुनत है बात कुल। उनका मैगी बनाए रहे, जुड़ाई गवा, पता न खाएन कि नाई। जाए दे तो, तुहू पीछे पड़ी रहत हुई ना, खाए पी के लम्बा करे कुल बर्तन सर्तन माजे के बैठी रही उनका लइके। ओ जाए भतारे के लगे घूमे, हम सबे उनका झुझुआ जिया रही क्या? अम्मा के दे खाए लिहिन, जा तहूँ खाई ले। ठीक बा, तू खाओ दीदी। हाँ, हम खाए। हमें नाई पूछू छोटका, तू खाई ले। जेठान है, बर्तन माजे से धोई नाई पावत हो, कपारे आइ बैठी हो। अच्छा दीदी, और कुल खलिया के हम माज देते, ये दो ठे त बा। धोआई लेबू, छोट ना होई जाबू। छोट त हबे करी और छोट होई जाबे। जात हई हम खाना खाए, भूख लाग बा। जा, तोहरे आगे त लाग रहत है। हाँ, जा खा। सबेरे से खाए नाही हुए, नाश्ता खाली करे है। हे मम्मी। का भा? एक ठे तोरे बिटिया बाटे, लागत एन्हन खाए ले जइहीं। का भा? का भा? सहेली से अपने बतियात रहे, ओकर बियाह परा बा। हम कहे अउबई तोहरे बियाहे में पियर पियर लहंगा पहिनबई। हाँ। त तब से कहत हईन बतियात हऊ, कहत हऊ तोहे बिना मर जाबई। पतोहिया? हाँ। अरे, एन्हन के काव कही, एन्हन एक ठे बिटिया हमार, दुनौ मिली, दुनौ ओरी से लगी हैं, लागत खाए ले जइहीं। जना हम गलत हई, जब हम सही रहा करी त हमका गलत जिन बोलत जावा कराई। अरे, एन्हन का जानी का सोचत हईन, कहै चाहत हईन। दिन भर रात दिन देखा पीछे परा रहथिन हमरे बिटिया के। खाए ले जइहीं तो, तू चुप रहा, वहाँ चलत हई पूछित ना इनसे सबसे। जब देखा तब हमरे बिटिया के पीछे पड़ी रही हैं ये सभी। सब कहीं मन ये सीख सीख आई हैं। राँड़ के बिटिया पता ना का सीखे हैं इन्हन। जब देखो तब कहीं बतियात हऊ, ले हमार फोनवा मम्मी तई ले ले। हमार बिटिया इनके सबे के आँखी में धसी रहत, भारी परी रहत है। नदिया गड़ मैसेज न करई। जौन पढ़ावत है, यही के मारा जरत अहिन। हाँ, सोचत अहिन इनकर बिटिया पढ़ के कुछ बन जाए, हम सब तो तीन दाई 10वीं 12वीं में फेल अही। हाँ, पढ़ लिख के अपने पैर पे खड़ी होइ जाए, सोचत हईन दहेज देही, इतना यही के मारा जरत है ना। ला मोबाइल अपन, हम का करबे मोबाइल तोहार? ले है तोहे बिना उन्हें सब बोले दे। अब हाँ चलत है उनका झोंटा उपारब ना, कवन बोली रही बड़की के नटुली? नटुली बोला ताटे, ओकर ढेर देखी त मोह चलत है। हाँ। जौन खपचहिया दतवा निकला, वैसे मारी का भीतर आ जाए। तै खाली हमें छूट दे दे, ना पूरा बार बीन के मोंडी का नहीं टकली त बताए। नाही बिटिया, तू जिन मारा, ज्यादा हो जाए, गाँव भर जानत हो, हम सास सही भले उनका सब एक पीट के बरोबर करे रहा। हाँ, तै का करे काम करत है, हम बाइने चल, हम भर देते, जो तै उनकरे लगे का उता। रह दे, तू जा मैगी सैगी देखा बनाए होई, खाए ले। नाही मामा, तारी काम करे, 17 जने के रहत बे और हम बैठी रहब, जो तै मम्मी उन्हीं से बिगड़ता, नहीं त ऐसे मनमानी भई रही, हमें हमेशा कही। जात हई। अब मम्मी हमार क्लास ले बकायदे, ई हम जना आई है, यो बटोरे भी ने। उते हम खाली मम्मी के आगे नगद बन गए। अब मम्मी सोचे हमार बिटिया देखा, एक काम करत ही त करई नाय देत आटई। ओइसे रियल में त मना कहत पसरी रही, लिया लिया दे, सब खाली गुचली। हे भगवान, आज ओकरे बेवड़वा के चक्कर में त हम मैगी ही नाय खाए। ये सभी हमार संती मैगी खाई नाय होइहीं। ओइसे अब हमार मम्मी गए बिना सब एक सुनाए न। मम्मी के कैसे बताई कि हम एक लड़किया से प्यार करीत है। मम्मी के आगे त हम इतनी नगद बनत रहे, मोबाइल दे दे रहे, और बेवड़वा चाहे जब फोन कई देत है, साइलेंट कई देत ही। चली देखी ओहर बाजा बजा कि नाय। आज पूछी से इनसे, ए छोटकी, हियाँ आओ। आज आवे त इनका बताई। आवत जाई हर त दोनों जनी। का भा अम्मा? का भा अम्मा? हमरे बिटिया के पीछे कैसन तोहन पड़ी है रे? हाथ धोए के पीछे पड़ गई है। हाँ, अब त ना परब न पीछे तोहरे बिटिया के। हाँ, हमरे बिटिया के पीछे जिन परत जावा करा। चुमर के जितना कहीं खाना पानी दे, उतने मतलब रखा। और कहाँ जाता, का करता, का पढ़ता, उस तोसे मतलब नाई ने। अबे हम हई ने जियत ही। हाँ, अब हम सबे चुप रहब, कपारे पे चढ़ाए रहे। चढ़ाए रहबे, हमरे बिटिया के बारे में आज के बाद बोलो जिन कुछ। कपारे पे चढ़ाए रहे, काम दे। काम तो देबे करे। हाँ, जब भाग जाए क्यों लगता? हाँ, भाग जाए। ये कह के तोहन आई है, ये सिखत है, ये शंका करे तो खाली शंका पेले रहे दिन भर बस। बोले सहूर ना बुढ़ाई गए। हाँ, तोहरे सबक शक के बीमारी होइ गया बाबा, जानू। हाँ, हम सबे पागल देखात है। एक ठे बिटिया हमार बा, ओकर जियब उपाय कइ दे हैं, पता नहीं का ये सबे करे चाहत हैं। जा छोटका, तोहे कहे रहा ना, जिन बोला, उनकर बिटी कुछ बोलबे जिन करा करा। हाँ दीदी, हम सबे खुदे पागल है ने, जौन बोली था। हाँ, जिन बोलू आज उस हमरे बिटिया के चक्कर में जिन पड़ा करा। उड़राई दे पहिले। उड़राई दे, चाहे जवन होई, हम अपन देख लेबई। आवा दीदी, चला। जब देखा तब बिटिया के, जब देखा तब बिटिया के। हमार बिटिया इनके सबे के आँखी में धस गई बा। पता नहीं का ओकरे पीछे पड़ी रहथिन हमेशा। जाए दे मम्मी, जिन बोल। नहीं बोलब ना, तैसे मन बड़ भई रही। इनके शक शक के बीमारी धरे, तोहें देख के पता नहीं का जरत रहत जातिन। जाए दे, जराई दे नहीं सबे के। आव चल, पानी देई तोका। बाप रे बाप, रोमांस चलता। दीदी बोलाई देखाई। ए दीदी, दीदी। का बा छोटका? होवा देखा, लैला मजनू भा हन है। चुम्मा चाटी लेत हइन, दीवानी होइ गई हइन एकदम, छोट होइ गई अब ना अब। जा छोटका, उनकर चक्कर में जिन पड़ा फालतू गई। कहाँ पड़ता है ये, बाद में भाग पर आ जाइए, नहीं के नाम खराब है, गाँव देश थूके मुँहे पे। उहे बूढ़ा के ऊपर थूके गाँव देश, जब सब जान जाए कि इनकर बिटियो कैसन बा। हाँ, बहुत बिटिया बिटिया कह के लोला लोला करे है ना, हमसे सबसे बड़ी है नी ना, बियाह गवन कह के खेद देई। और कौन बियाह करे बढ़िया ही बा है। हाँ, छोड़ तू जाई दे हमें सबके का आवा। तब का करेजा, तोहे का लागता हम तोहसे प्यार नाई करीत? तू भले न करत होबा, हम तोहसे ज्यादा तोहसे प्यार करीत है। कहाँ गइन मम्मी उम्मी तोहार, भले हइन? हाँ, चला बियाह होइ जाए त दुनो बेला गोड़ दबाउब न तोहरे मम्मी के। नाही राजू, काहे झोंटा उपारब, तोहू गजब है। ऐ सास सहिनो नगद रही, त हमहू नगद रहब। जब वो ऐसे करिही, त हमहू झोंटा नोच लेबई, जनतई है हमका। हाँ, नाही, चुम्मा न देवी, सब बाटई। हमार मम्मी कहे बना, इन्हीं सबे के हमार बिटिया चाहे जवन करे, करे दे, तोहई से मतलब नाई ने। तबे तो दिन रात ये चापे रही त तोका। अरे बाप रे, लोट पोट के बतियात हइन। ए छोटका, हियाँ एक चीज देखाई। ए छोटका, हियाँ एक चीज देखाई। का भा दीदी? वो देखा, लोट पोट के बतियात हइन। पगला गई है इन्हें ना बुढ़ाई दाएं। बिहवा नाई करतइन अम्मा। जाए दे, हमें सबके का करे के बा दीदी, छोड़ा तू ना। फिर पीछे पड़ गई हो का मोटकी के? का करी छोटका, बतियात रहन, देख ले। हमें कहत रहो कि उनके पीछे जिन परा, अपने पड़ गई हो, हमें समझात रहो तौने पे। हाँ छोटका, सही कहत हूँ। जाए दे, छोड़ा, चला। पगलाई गई हो तू। हे, ई रोली जौनपुरिया के वीडियो बड़ा निक लागत है, लगाई तनी देखी। ऐसे का ना लगाई देतीन पतोहियन हमार ना, सोचत हिन मम्मी ना लगाई पइहीं, जना हम अनपढ़ गवा है, लगाई लेब न का, ऐसे दाबम। रोली जौनपुरिया कॉमेडी वीडियो आइ जाए, देखा आइ गे कुल, बड़ा निक लागत है एकर देखे में। का जनी कहाँ खाऊ मोटकी बनवत है। ए मम्मी। का बिट्टी? का करत है? अरे हे, रोली जौनपुरिया के वीडियो देखत रहे। अच्छा, रोली जौनपुरिया कॉमेडी देखे के होय, ऐसे सर्च में जाए के ऐसे कोनवा दबाए देवा कर। हाँ, उहे त लगाए है। रोज उनकर वीडियो 12 बजे दोपहरे आइ जात है। तब हमहू जानित है, पतोहियन हमार लगाए किचनवा में धइ के रोज खाना बनइही देखत रहत हिन। हाँ। लेकिन इतनी मोट के बा, बड़ा सीन करत है। बड़ा निक निक बनवत है, नाचत है, गावत है, खूब ओकरे सहूरउ गजब न। पुरनियवन की नहीं बोलत है कि हाँ, उ पहिले के वीडियो बहुत निक लागत रहा, जवन साइकिलिया से गिर गिर जात रही। हाँ, अरे मम्मी, ओकर वीडियो रोज दोपहरे 12 बजे आवत है, सर्च मार मार देख लेवा कर ना। और सब त दू दू तीन तीन दिना पे डालत है, लेकिन उ रोज 12 बजे डालत है। बेचारी केतना मेहनत करत है। नहीं, हम तो रोज देखी थे। लगाई दी का मम्मी? लगाए है या उही के त लगाए है, देखत नहीं हो। हाँ। या मोट के खड़ी बे। बहुत डढ़िया हवा, अच्छा लागत है। डढ़िया हवा, अच्छा लागत है। अब एनहन जवन दू ठे हइन, उहो निक बोलत हिन लड़कियन। हाँ, इहइ अच्छा समय हवइ, मम्मी से बतियाई लेई, अबइ मम्मी खुशउ लागता। हे मम्मी। बड़ा निक लागता। का बिट्टी बोल? एके बात कही? अरे कहा, एक बात का चार ठे कहा। कहत है आजकल देखत है सब एक दूसरे में चाहे जैसे बियाह कइ लेत हन। एक दूसरे में कइ लेत हन, हाउ दकाव चला बाटे, लव marriage. Love marriage. Love marriage करत है। हाँ। हाँ। वैसे माई बाप गली गली जइही हेरिही, आजकल लड़की लड़कियाँ मिलते ही नाहीं हैं। हाँ, तब को करत सही हन। करत है, सब कइ लेत हन। आजकल जातउ बिरादर कुछ नाहीं होत है कि नाहीं मम्मी? नाहीं बिटिया, तू ऐसे जिन करू, हम तो ऐसे ना करब बियाह शादी। अला ला, मम्मी तो सोड़िए धोइ देहेस। ए मम्मी, एक बात कही, हम एक लड़के से प्यार करीत है। ई का कहत हो? हाँ मम्मी, हम वही से बियाह करबई। नाही, ऐसन कुल ना चले हमरे घरे, ये बताइ देत है पहिले से। ए मोर मम्मी, देख, दूठ भौजाई हइन, उन्हन त जरबई करत हिन, तहू हमार खुशी नाहीं चाहते का? देखा बिटिया, बियाह शादी करब, लेकिन देख के करब, अपने जात बिरादर से करब, जानू। दू ठे मिली हइन, जानत हऊ, वैसे पीछे परी हइन, बाद में और हमें ताना मार के धई देइहीं। नाहीं मम्मी, हम वही से बियाह करब, नहीं त जहर खाई के मर जाबई। नाहीं, ऐसन कौनो बात जिन किहू। नाहीं, बियाह करब त उही से करब, नहीं त मर जाब। हमार बियाह वही से करावा तू, हाँ। ई का कहत हो? हम बियाह करबे अपने मन के देख ताक के करब और जात बिरादर में करब, जानू कि नाहीं? ई कुल नाहीं करे के बाटे। तू अच्छा बिरादर है, कौनो खराब बिरादर नाहीं है। नाहीं, इतना छूट दे के मतलब नाहीं हमें तू हमरे कपारे बैठ जा। एक तो उन्हन नागिन अस देखत हूँ, रात दिन, रात दिन टुपकत रहत हिन, ऐसे सुन लेही त जानत हऊ, जियब उपाय कइ देही हमार। उन्हन मरी जाए। उन्हन के चक्कर पड़ी है, अपने बिटिया खुशी नाहीं देखत हइन। हम मर जाई चले, ना? मरी जा, मरी जा, मरी जा। जहर खा के मरी जा, अच्छा रहे वो। मर जाई हम सभे, तू राज करबो। ए भगवान। फटबू ही। सोड़िए उपार दहू हमार, जवन लाग रही ने, उहउ। हाँ, कहत है नागिन असन ने दुन्नू हइन है। कहत रहे अम्मा सही से रखे, खाना पीना बनवई सिखावा, अच्छे से लिखा पढ़ाई, तब जाए अपने ससुरे करई धरई। अरे माई रे, मारू नाक कटाई दहू हमार। नाक कटाई दहू हमार। लइके झेला हमई सबके का सहूर गुण सिखावत रहे, अच्छे बिदा जानू दीदी। ए बड़की भौजी, तई बोल रे, तई समझाओ, तई अच्छी है, हम वही से बियाह करब, नहीं तो हम मर जाब। का करी? हाँ। अच्छा, तू बहुत कूदी हाउ ना, लगाव अपन पूछी उनसे बियाह करही। काहे ना करी, उ तो कूदा हन हमसे बियाह करे बिने। हाँ, लगावा, पूछ ले यार, कंफर्म होई जाए। अब हाँ लगाई देब ना, तुरंतई कही, हाँ, हम आजई बियाह करे बिन तैयार रही। अच्छा। हमसे वो बहुत प्यार करत हैं। हाँ। हमें बिना अपन जियरा दई देही हो। ला लगाई देता ही, ला बतिया। उठौतो त नाहीं हन दहिजरुक नाती। अरे अब हाँ उठाई, हमार फोन देखते ही मन तुरंत उठाई लेही। हमसे बहुत प्यार करत है नो। बहुत प्यार करथन बताए तब। हेलो। हेलो। हाँ, जेसे प्यार करथन उनसे शादी करबा? के बोलत हऊ? अरे तू जेसे प्यार करथन उनकर भाभी। केकर भाभी, अंकिता का कि पिंकी का? सुनत हऊ, अंकिता का कि पिंकी का? अरे नाही, खुशबू के। खुशबू का। खुशबू भाभी? हाँ। कौन सी मोटका उसके बियाह करे? दिल तोड़ देहस निर्बसिया नदिया गाड़ा, चुम्मा ले खाली। उनसे त खाली हम प्यार के नाटक करत रहे, टाइम पास करे के रहा हमें। वो मोट खाई नाती है, सोने बियाह के कहाँ धरा? देखो, कुल भगवती लूटे टाइम पास करत हन कि दजरक नातिन तोसे बियाह करही। हला अपन मोबाइल लइके राज करब, छोड़ देहेस ना, होई गवा। ए मम्मी, अगर उ बियाहवा करते तो ते करते का? हाँ, तो कई देइत तब करते तब ना, करे से तो नाहीं ना। मनाई चनाई लइके जान कई ले। हाँ, अंकिता, पिंकी, राधा, कनी का का बोलत है ये निर्बसियवा। हाँ, तब का, जब दजरक नाती के 50 ठे बाटेन, तो केका केका रखे? हाँ, कवन जात हो दीदी? अहिर है। तब चौरसिया से अहिरे के। आए त हम सोचे कि अच्छा, काहे ना हिया देस जानत है भौजी? हाँ। 12 बजे के बाद फोन लगाओ, तब ओकर बुद्धि खुले। नाही, जना हम जानित नाही कहत उनसे, उ मोट कहन के उनसे शादी करे। सही कहत रहन पतोहुन हमार, इन्हन के बतिये ही हम नाहीं माने। ए मम्मी रे, हमका माफ कई दे, आज तक हम कबहू स्कूले ना गए, स्कूले के बहाने ओसे मिले जात रहे। अरे बाप रे, इतना पैसा हमार ऐसे बर्बाद करत रहू तू। इन्हन के बात हम सुने होइत त ई दिन देखे के न पड़तई। पूरा हम 4-4 हजार, 5-5 हजार महीना हम फीस भरत हई। ये पढ़ाई ना आए, पढ़ाई के बहाना कोचिंग करत हई, दूसर कोचिंग। और दे दे 1 किलो मेकअप छोप ले, पड़िया ऐसन भैंस लागई लागई। ए भौजी, माफ कई दे। के माफ करे? नाक कटाई के आई हऊ। जवन ते मैगिया बनावत रहे ना, हम खात नाई रहे, लई जाए कोन खियावत रहे। ओका खियावत रहन, तब बौराइन गे। और जौन मम्मी हम खनवा नाई खात रहे ना, हम होटल में उनकरे संगे खाए के आवत रहे। मजा उड़ाए के मौज। अच्छा बाबा, सोना चानी नाई देहे रहू है। लेकिन मम्मी, आज तक हम कुछ करे नाई है, एकदम पवित्र है। जाए दे दुलहिन, तोपन डाल दे, आखिर तोहरो बेइज्जती होए, हमारो बेइज्जती होए। अब हाँ भौजी, हल्ला करबू तो गाँव भर में हाथ जोड़त ही, हल्ला जिन करे। ठेंगवा जाते अपने ससुरे नैहरे सबके औरी बहिनी औरे सबके फोन लगाई बताई देबै। ई जाने रहो का त हम बस मजा उड़ावत रहे, मौज करत रहे। लड़कियाँ ऐसे ही होबे करत हन। हाँ, लव मैरिज का करे चाहत रहू, अरेंज मैरिज नाहीं होतइ का शादी? अब गाँव भर बदनामी कराए, इन्हन कम कंजड़िन हइन, जय मेहरारू गाँव कहीं सबसे कहे। स्कूले रोज जात रहे, डगरे में साइकिल चलावत की छेड़ई पट गई रहे। पट गई रहे, तू ऐसे कुकुर हबई क्या रो? जा, आज के बाद नदिया गाड़े से ना बतियाब, ओकर नंबर ब्लॉक दा मार तू देब। हमई, ले रे ब्लॉक कर ओकर नंबर, उड़ाई दे नंबर भाई। एहू हाथी राम ना पावई, इनका सर पे बैठा रहे। आज नहीं, आईफोन दे दे, मोबाइल दे दे, एप्पल वाली दे दे। ले, ले। आज के बाद अम्मी हम ऐसन ना करबे, ना केहू से बतियाब। तई जहाँ कई देबे बियाह, आँख मून के उहीं बियाह कई लेब, हमार भरोसा उठ गवा प्यार मोहब्बत से। हाँ, भाई बाकी रखे हऊ ना, अब न करबू प्यार। अच्छा, चुप रहो। मोबाइल ले दे, अपने लगे रख, अब आज से एकर रोटी डाल देवा करे। और जिम जावा करे, हम तोहे पैसा देबै, तब तोहार शादी बियाह है, रच के बदलबू तब। देखा, बाप रे, यूं नाई पकड़ा था हमार, देखा। हाँ, तो तोहरी सब किनाई रही का टीवी धइले? हमरे सबके टीवी धरे का हाथी? ए भौजी, मार घूम होई गई जैसे, बोलते ही नहीं ने। और ज्यादा तोरी नहीं है, पक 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 करना है कि तुम लवंडा से पट जाए। का कर रही? उहो के बोलती बंद कर दे है, बड़ जे, बड़ी है घरे के। हाँ। और ओकर तो सर नीचे कर दो, का बोले? गाँव देश का कहे थूके तोहरे माई के ऊपर। हम सबे कह देबे, हम सबे त हरकत रहे, उनकर मैया उछड़ी रहे न करवावे सोचत रहन, त हम सबे का करे, हम तो चुप रह जात हई। भौजी, पर्दवा फाड़ देता है। और कर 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 करे, जैसे बर्रा चबाए बा। का जानी कहाँ साहब कांगड़ी ने से। हाँ, इनकर बहिन भाग रही तब नाई। तू देखे रहू का? देखे रहू का? देखे नाई रे, हमरे भैया के लइके सोवत रही, जीजा के लगे चपकी रही। बड़ी आइन है। बिना बियाह है कि मच्छरदानी मोलिया गे रही। हाँ, तो वट्टावत रहन पकड़ी तब ना जानते न। हाट बाजार करे जाए, बाइक पे चढ़ के बैठ जाए पकड़ के। जाना जानी तो नाई बढ़िया। चुप रहा, जाए दे, वही का करे के, काहे का बावे के बा। हाँ, हम बताई दे, चाहे हो चोराए ना होती, आपन समझ के बताई दे। चला, हमारा तो आँख खुली है कम से कम। तू सही रहतू तो का करे सुने के मिलतई। आज से ऐसन काम जिन केहू बताई देता है। नहीं मम्मी, ना करबई। अब पढ़े लिखे जाए की जरूरत नहीं ने। घरे प्राइवेट पढ़ा, जाए के पेपर देवाओ, तोहरे भाईन के लेके पठाई देबई। त गाइस, अगर आप सबे ऐसे ही करत होवा, बिटिया बिटार पढ़े जात होवा, त ऐसन माई बाप के संगे जिन करत जाया कि बाहर से, आजकल त गाइस सबके सेटिंग रहत है, ओसी प्यार करे जे जिंदगी भर साथ दे, शादी करे, ई नाय कि खाली मजा मार के छोड़ दे। ई वीडियो मोटिवेशनल पर्पज के लिए रहा, एंजॉय करत जा। जे जे नया हुआ सब्सक्राइब कर लिया। मिलब नए वीडियो में।